हे भगवान, जवने मेहरारू बियाह कइले बाटी, एकदम गुलामी जिंदगी काटत बाटे है। ओलरी हइन, महारानी बनी हइन ही, और हम गेहूं काटी। अब जानता ही हउ, गेहूं कटाई आइन के बाटे है। हाँ। बाबू काटत बाटेन है। अब जैसे दाएन बाबू, वैसे तुरंत देखा ले जाए बेचे। और तोहका काव काव चाही बतावा? हमका? हाँ। गर्मी तो देखत है आवत बाटे। हाँ। और एसी हमें बदे लगवाइ दिया, खिड़की में जौन बाटे कांच बैठवाइ दिया। तू टेंशन जिन ला, जहाँ गेहूं बेचे अब्बे देखा, काटइ वो दावइ बस। बेचे के बाद, ओकर बाद एसी कवन लगवाब, एकदम हाई पावर वाला, जौन एकदम ठंडा के रहा, कूल तोहका। हाँ। तब? हमरे छोटकी बहिनी के छुट्टी भा बाटे, आवत बाटे, ओकर बदे एक रूम में एसी उसी कुल लगवाइ दी, फर्स्ट क्लास के। सड़ुआइन आवत है, सही में आवत है। हम तो कहीं गुस्सा ही ले आगा। गुस्सा तो नहीं, सही में आवे लागा हिन, कहत है। हाँ, सही में आवत है, मजाक नहीं करत है। उनके वाले में एसी ना, तोहसे बढ़िया एसी लगवाउब उनके रूम में हम। एकदम चौचक, एकदम मारा व्यवस्था टंच कर देबै। ओनहु लागे कि जीजा के हियाँ आई ही नहीं। मारब ना सोफा ओफा एकदम लगवाए देबै, बोलवाए देबै, कुल कांच ओच एकदम अच्छा, बढ़िया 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 लाइट लगा दे, जौन एकदम चमकाए चेहरवा। तोहसे बढ़िया व्यवस्था करब सड़ुआइन वाले रूम में हम, ये जान लिहू तू। और तोहरे रूम में मान लो व्यवस्था करबै करबै, एसी उसी लगवाए देबै, उनके वाले में एकदम टॉप क्वालिटी वाला लगाओ, टॉप मॉडल एकदम। अरे तो उनकरे में ज्यादा लगाओ, तो हमरे में कम लगाओ, हमरे में लगा दी है। अरे तबे आवत हैं सड़ुआइन, हमेशा थोड़े रहे के बाटे है, उनहु के देखे के चाही राजशाही अपने जीजे कैसन बाटे जीजे उनके। हाँ, लगवा दी है, चलो ठीक बा। तब? खाना ही थोए। हाँ, कहिए ला जइहें तोहरे बहिनी? अरे ज्यादा ना आए, 2-4-10 दिन लागे। हाँ। और केथो कमी होए के ना और चाहे भैया, हाल चाल ठीक बा? हाँ, जय राम। कब आया तू परदेसवा से? आए कहिए, गेहूं कटाई है चालू होइ गया, आए हैं वही कहिए आया परदेसवा से। नहीं, देखत ना रहे तो भाई कहा थे, जल्दी देखाता ना है। झाँक पड़बा हइये ने गाँव में तो का जनबा, भा तो हाँ का निकवन मनई। का बा, गेहूं कटत है? हाँ, कटत बा बाबू, मनई कराई कटावत है जाना, हमें से एक तो जाए के नहीं जानता ही है। नहीं जाता। हमसे यार गेहूं काटे जाबे? नहीं भाई, हमका जाए के पड़त, हमरे पापा तो यार बहुत मारत हन, का बताई। हाँ। हाँ, रोज सुबह देखत हन। बाबू यार, मनई लगवाए के वहीं गा हन, खेमटा उमटा लेके जाना। त हमें से थोड़ी जाए के बाटे यार, गेहूं सेहूं काटे। अब केस तू साल ओढ़े यहाँ? साल ना होई, लुंगी है ये, उजरकी लुंगी है, एक रच के भिगाई लेत ना, ठंडा लागत। 2 दिन से जड़ाता है का? जड़ात ना है, 2 दिन से हमरे लू कस लागत है। हाँ, गाँव में लुकुआ लागत बहुत ज्यादा। सब जानते ही है। अमोख ने लुकाई जिन जाया। नाही, लुका बुका बना। तो कटाई चालू तोहरे के न्याय? हाँ, कटाई चालू बा। काट नाय होबा कुल। हाँ, का करी यार, रतिये जाए के पड़े 4 बजे। मने इतना लगवाए होबा? नाही, मने उन्हें हमरे नाही लागत। हाँ, सब घरे वाले काटत होबा ना? का तोहरी ना बड़वार मनई थोड़ी है यार, तोहरे बा बड़वार मनई है अपन भाई। भाई, अपन से कोई हर साल ही होत है, मनई लगवाए कटावा, दमावा, घरे भूसा, घरे दाना पहुँचाए देते हैं यार। तोहरे? तब? बहुत फायदा तो है तब तो। फायदा बटबे की है, हम अटक मरे वाला काम ना है यार। एक तो साला कहीं चेहरा एकदम करिया हो जात है, गेहूं काटत काटत नुकरा से जात है धुआं, कुल धूर मुँहे से जात है, एक आध पौवत निकलत खेखारे पे। अरे खेखारे निकलबे के चलो कुल छोड़े, के स्टैंडो बनवाए ले है। गर्मी आएगी ना, थोड़ा एसी अच्छा रहत है, हवा लागत है, गर्दन मोटात है, जाना टोंडो ना बनवावे के चाही, तोहरे संग नया नया जुल्फी राखे रहा। वो तो सही है, गर्मी आएगी बाटे, लेकिन ये है टोंडो में घाम लागत, निकातिर हम ना बनवाए। तो घाम लागत कहाँ, घामे में घूमते ही है हम दिन में घरे। हेलमेट रखा बाटे ई मुड़वा में, घाम लागत नाते। हाँ, रखी। हेलमेट लगावत है ना? हाँ, ताकि निकले से लगा लेते यार, घाम वाम लागत है। चला मान ला, तू मान ला परदेसिया है, परदेस में कमात है, भौजी जात होई न गेहूं काटे? तो हम बताया, भौजी के भेजब तोहरे हम गेहूं काटे? इतना पढ़ी लिखी मेहरारू आई है नहीं, अब मेकअप सेकअप का एक बैठी रहते हैं हमेशा, हमेशा टंच होई कि तोहका ही गेहूं काटी हो। हमार मेकअप खराब ये ना काट सकते गेहूं? गेहूं काटे भी ना लेके आई है शादी कई के? हमरे सब काटत हन, देखी तो एक तरफ से पूरे मनई आत हन। काटत होइए तोहरे, हमार मेहरारू गेहूं ना काटे, करिए हो जाए हाथ होत मुंह, बतावत हा, हा, भुजाई ने सो जाए, थोड़ी निक लागे। अरे, 4 दिन के बाद बराजू काट ले, करिए हो जाए, फिर गोर हो जाए। गोर हो जाए? कई महीने से लगावत बाटे चेहरा पे क्रीम, तब गोरान बाटे रिच के, यह गेहूं कटाई करिए कराउबा तू। गेहूं वहूं तो हम मनई के लगाए के कटवाए दे के चाही, अटक के मारा था तो हाँ। अब हमरे घरे वाले यार ना आए हन यार, सब काम करवावत हन मिलके। काम करवावत हन, बियाह शादी बे ना भा बाटे तहार। अबे हमरे बड़के भाई के ना आवे तो कैसे मार हो जाए? तब का अटक के मारा तहा हा? हम कहा थे अगर कौनो आपन काम है तो कह लेबे में कौनो बेजान बा? बेजान का हो यार, लड़किया हा घूमे के चाही, ऐश करे के चाही, तोहरे उम्र के रहे हम ना, कबो गेहूं सहूं नाई काटे रहे हैं। 4 दिन काम में कह लेते ही। करा भाई, करा उ चाही ना, करबत के करे। तुसे बाटा परदेसिया मनई ये कमाए रखे है हमका। तो हेरब, क्या सही है, इहो सही कहत है। कहो यार भाई, तोरे लाजो ना लागत है? का भा? इतने देर से हमका बैठाए, आधा घंटा से बतलात, हमारा टाइम पास करता है, चाय वाय ना बनउबे, कमाई के आई है। तो हमें का पता तू चाय पियत है? ना, तू विदेश से आई है ना, चाय वाय ना जानता पियत है। का करी, आज गैसिये खतम होइगी। गैस खतम होइगी। हाँ, गैस खतम भा है। अरे बाबू, हाँ बाबू। लाज शरम बा त उन्हन घोर के पी गया है एकदम। का बा बाबू? मूड़ खोलाए के एक कुर्सी पे बैठाए के गप्पा लड़ावत है, तुन्हन लेके कौन का, ई कौन आए? तुन्हन बटोर के यहीं लगाए है मेला का, ओके जात है। दुपहरिया एकदम चली आई बे देखत है, लेकिन सोवत आ, मतिया तोहार से मारी बे। हम कहते पानी बोनी काट के सब धई लेते हैं। और एक बीघा काट दे, सबेरन गए रात 3-4 बजे। तो मनइये नहीं लगवाया का? और ओकरे बाद अबहीं का आवत है, एक खेत काटे के बा। अब इनका लिया के चला, रानी बनाए यहाँ लेके। चलत ही बाबू, तब चलत ही, काटत ही है, आए के बतियाए लागे है। मनइया और कहूँ कह रहे हम। हाँ, कटवा दे पिछली सरिये, अब चलत ही कटवाउब हम सोची। लेकिन कहूँ मनई न लगवाए, आज मनई लगवा ले। हम काटे उटे नहीं जाबई, हम नहीं, हम काटे उटे ना, ये बताई देते हैं, हम गेहूँ नहीं काटे। अरे, केकरे घरे कहे तई? हाँ? भाग, भाग। गउँवा से आई हन बाबू ये। गउँवा से आई हन, अपन समय बेकार करते हैं, हमारे लड़कियों का समय बेकार करते हैं। बड़े बड़े डायलॉग मारत हन, हैं? इसे जान पड़ता है गेहूँ से नहीं काटते हैं। इतना बड़ा। का कहत भी? वो गेहूँ काटे के कहत बा है। देखे डायलॉग मारे कहते, उसी का मारे डायलॉग। कुछ ना, हमसे कहे जात है, गेहूँ काटे जात ही है, बाबू बुलाए हैं खेते में। खेते में डायलॉग मारे, हमका लागत कहत होबा हम गेहूँ नहीं काटे, हमका ऐसे लागत बा। नहीं बाबू, हम कहे गेहूँ काटे बे जाबे। चल। कुर्सी पे बैठ जा, कुर्सी पे। कुर्सी अपना बैठे जा, पानी सानी लेके आओ, तुरंत जे दोनों मिले गेहूँ काटे। हाँ? पानी फिर मार। आए जाए। मस्का मारे, मक्खन लगावत हैं, कुर्सी पे बैठ जा बाबू। ले ले, हंसिया ले ले, चला। हम ना जाबे काटे, हम गेहूँ नहीं काटे, नहीं, हम जाबो ना काटे, बताई दे। हाँ? ना जाबू काटे? नहीं। काहे के? हम काटे नहीं गेहूँ, हम का करे जाई गेहूँ काटे? चला, आई गेहूँ ना काटबू। तो नैहर में कभो घूंघटो ना काढ़े रहू है, यहाँ काढ़त हू कि नहीं काढ़त हू? हाँ, यही काढ़त ही। हाँ, तब? नैहर में खानो नहीं बनाए रहू ना? नहीं बनाए रहे। यहाँ बनावत हू कि नहीं बनावत हू? बनावत ही। तब चला गेहूँ कटावा। तोहसे बढ़िया बढ़िया मेहरारू ना जाए काटत ही नहीं, ठीक बा? अब हम बाबू भड़क जइहें उहउ, दुपहरिया सोए के उठी हऊ तो हऊ। जा जल्दी, दिमाग हमार जिन चाट, दिमाग सही ना ना। अब चला है, पकड़ हंसी, चला। काटे एकदम जान लगे मार दे एकदम। आवा। हम ना जाबे। ले जा जल्दी। चला कटवाए ले, बहुत बकवास जिन ना था बाबू, भाई। जरा मार के निकाल दे दोनों मिले के। जा। जात ही बाबू। हाँ, जा, जा, और हम पीछे पीछे आओ, देखी थे। ए, नहीं आई ही। आई है, अबे पानी नहीं पी, चला। अबे पूरा खेत कटा रहा चाहिए। चला, लिया के चलता, पता न कैसे काट जात, कैसे नहीं। हम उ नहीं जानी। ना जान तू? नहीं जानी। हे चटाई ले हे चला। मैं वहीं कैसे बैठे हूँ? तू बैठे जात हो, गेहूँ काटे जात हो? खुटी उटी न गड़े, तू काटत रहा है, हम बैठ के देखा अब कैसे काट जात, कैसे नहीं। तो ले चला, ले चला, जब काटे ना हो कबहूँ, चले देख ले, सीखिन लेके जान। हाँ, गेहूँ ना काटे हैं कबहूँ। गेहूँ हमसे। यही खेत है आपन, देख ले, अब ये काटे के बटवे किया है। हाँ। चला, ये पूरा काटे के बा, आज कट जाए के चाही। अरे, हमें रतिया भर रेतउबा। अरे, रेतउबा का, काटू ही जूड़े में अपन, आवा। चला। पाक कम बा बाबू, देखे सनका रहत है। जनता ना टूर हो। चला, काटा जाए, होए देखा जाए। आवा। या बाबू हंसिये लगाए हैं, लागत ही काटे के बाटे। बैठे तू देखा, हम चलत ही काटे। हाँ, हाँ, बहुत सही है। चला हम बैठे। एक पाटा काटे न बुढ़ऊ, हऊ काट नाई पाए, एक पाती काट गया होत घरे। धरा, धरा, काटा तू। आहा, हंसियो चोख नाई बाटे है। इतना गर्दा उड़त बाटे। नया लाए नाई बाबू। देखा तो है कैसे काटे, बब्बे कटबू तू। हाँ, हम देखत है बैठ के ना। हाँ। बाबू नया हंसिये लाए नाई, इस चोखा नाई बा। कटत नाई न होए जाए दे। जल्दी जल्दी काटा, तू गर्दा उड़त बाटे, हमार कुल साड़ी खराब हो जाए। काटत हम है, गर्दा तोहरे लगे जात बाटे है। काटा, काटा। काटा। देखा, अब्बे कटबू तो हाँ हो। हम देखत हई। हाँ। काटा। कैसे हंसिया चलाता है। ऐसे काट जात है, गेहूं काटे में कुछ बा ना आए। लपस कटत है। देखा, देखा, थकी जाता है। हमरे भूख लाग जा, कुछ खाए के लेके आवा। खाए के लेके आवा, काटत हम है, थकी तू जाता हूँ है। हमारा ओलरे के मन कहा, तू काटा, हम ओलरे चलते हैं। ओलरा तू, ओलरा हम काटत है, ओलरा। हाँ, हम थक गई। हाँ। अब बाबू पानी उनी लेके आवत होई हैं, आए हुए है। तब आओ, 6 महीने पानी ले आई, हम मर जाब तब ले। मर जाबे, अबे खाए पी के निकलू घर से, इतना पियासी हो गया हो। अरे तो धूपो ना देखा था कितना तेज बा। तेज बा। अच्छा, ओलरा, आवत हन बाबू लेके अब्बे। हाँ, तू काटा, हम चलते ही ओलरे। अब लखे रहो, नाहीं तो भाई आग ना चिल्लाबो करिहे, ओलरा देखिए तोहका। हम तो चलते काटे। हाँ, ओलरा। ए भगवान, जवने मेहरारू बियाह कइल है बाटी, एकदम गुलामिन जिंदगी काटत बाटे है। ओलरी है महारानी बनी है नहीं, और हम गेहूं काटी। का? तकिए गद्दा। का करबो? ओलरी गड़त बा हमरे। कहा तू ना सोफा ले आई होइत। हाँ, जा ले आवा। हाँ, जा ले आवा। ओलरा चुप मार, नहीं तो भाई बाबू वही ना देखू तब। का देखब? हाँ, का देखब? तो पहन दाग देंगे तोहर बाबू। हार यही मेहरारू सन। करे? हाँ बाबू। केकर खेत ही काटत है? हैं? केकर खेत? अपना ही तो है ही है। अरे ससुर, जब तोका मेहरारू से फुर्सत मिले तब जनबा अपन खेत आई। तब केकर रही तो काट गया रहा, सीव लगाई देखे, काटे रहा दुल्हनी। कबहूँ आई या खेते में? तब की हम यही काट के रहे हैं। हम कहत ही बटवा, तू कबहूँ अगर आए रहबा खेते में तब जनबा अपन खेत आई। अपन ना होई? अपन उत्तर ओरी बा खेत। हैं? अब हम बगली काटे ही एक कोलई, एक बिया काटे ही, अब एक बाकी बे। आई दूसरे काटे, अगर आधा घंटा और ना आयो तो पूरा तू काट दे तो दूसरे खेत। काट तो देबे करी, तो हम का यार, रानी बना वाला रही आई है। बिगड़त ही है, सुनत है ये नहीं, नहीं। बिगड़त है? हम कहे चली हमार बेटैया, पतोहुआ नन का होते भुखान होई, पियासा होई, बेटवा पतोह हमार। तो दा बाबू पानी पी ले दे, हाँ? लेकिन तोहार से सहूर देख के ना, न तू ससुर काट पे आवता है, अब इनका ला ये सोवे, महारानी बनाया। काटे तो ही। सहूर देख के ना, पानी क्या तो कहते कुछ न देब, ठीक है, ले। अरे, अरे। पानी पिए आई है, ले। पानी पी। काढ़ा दिए पानी, इतना जोर पियास लाग रहा, पी न ले। पियास लाग, कुछ न पिया अब तुम हमके। चल, अपने खेते में। तो ले चली जब काटे ही। तो अपन है। अरे, तब इतना काटे ही, मेहनत लगाए ले चली ने। मेहनत लगाए, दूसरे के ले लेबा। जा, ऐसे तू तो दूसरे के मेहरारू का बाप हमार मेहरारू है। नहीं। नहीं का? चला अपने खेते में। चला, बतावे के चाही तो ओका कहाँ खेत बा ना? हाँ, तो बेटवा, जब तू कहूँ अपने खेते मारे बा, तो तोरे याद रहे। तो पहले न पनिया लाई आई होता, देखाए होता खेतवा। पनिया लाई होइत, एक्को तिला काटे आ रही से। ए, काटन ताऊ। ए, काटन तू काटे हू, पियासी हू। का करी, घामे से पियास लग गा हम हमरे। कहत ही मचान छनवा देता ही है, ना ले आऊ तो गद्दा उद्दा इनका, जो पाया बियाहवा में। ले आई जाई? हाँ, ले आओ, लार दे। ससुर, ले। अरे, अरे, बाबू, बाबू जिन मार, मारो जिन। मारा जिन, मारा जिन, इनका मारा। चल, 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 अपने खेत में चल, चल। हाँ? चल, बाल्टी उठाओ, बाल्टी उठाओ। अब तो वो ई क्या चटाई के लावे के? चटाई नहीं ले आई नहीं। चटाई मोर के हमका दे, हम घरे ले जाबो का। हाँ? चटाई मोर के हमका दे जल्दी। मोड़ के दे दे तू ना। दे, हम ले दे घरे। तो दे गोलरवाई थे। चटाई दे, जल्दी दे। रानी भाई हैं। चल, चल अपने खेते में। चल, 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 चल। चली? हाँ, चल बाल्टी ले। बाल्टी ले। पानी वड़ाई दिया कुल। हम कहा चलबे के मारी। चलता ही। चल। चला देखावा, हम ना देखे ही। चल जल्दी। चला आगे, आगे। चल, चल, हम आवते, चल। हाँ, तो हम वहाँ दूसरा चल। फिर काट देबे हम। चल, हम चलते ही, चल। चला। इनके कह दे आगे, आगे चलाई। चल। चल बाग बगवा। आई है ना। मुँह बनाए हाथ गया। दूसरे खेत काट डावत है। तो पानी अड़ाए दिए, पिए होई तो। कहा तई मारी तो काम रे। चला देखावा। ते जबान लड़ौबे? नहीं, चला देखावा। लाज शरम ना आइबे, घोर के पी गए है। अच्छा, ये ना बकवास करी के खेत देखाई। चला, कर देखाओ। चलो बाबू। जब गए रहे देखे तो का ना, तो कहू हम कुल काम कर लेत है। तोहार महतारी के हमार बिटिया सिलाई सीखे बा, सिलाई काम में आए। तो बेटी फिर जबान लड़ावत हूँ। चल। चला। सिलाई सीखे हैं हो, बाद में कहीं ब्यूटी पार्लर सीखे है। ब्यूटी पार्लर सीखे तो गेहूं कटाई काम में आए हूँ। ब्यूटी पार्लर अलग आए, गेहूं कटाई अलग आए, ठीक है? तो गेहूं काटे वाली देखे होता तो हाँ। तो एकर मतरिये का हमार बिटिया कुल कमवा कर लेत है। चला जा। अब तक के सिनेमा ताने अदब नान बाप के। हाँ बाबू। नीचे मुड़ी कर। मुड़ी नीचे बा। तो चढ़ियान है, जैसे जान पर जातन मिलिट्री भर्ती देखे। कोई रो रो जन बाली थे, इससे टाइट भा बाटे दही एकदम, आई है। बाला थे ना। कहाँ ढकेल देता है तू? हाँ। यही आया अपन। ये है? हाँ। तबे कहाँ पाक भाई? जवन हम काटते वो करबे के हमसे ज्यादा तू बढ़ के बोलबे। चला ठीक बाटे, जा पानी ले आओ, हम काट देता ही। हाँ, हम पानी साना लेके आवत है, पूरा व्यवस्था सारी, पूरा खेत आपन देख ले, ऐसे लगाए के और हुआं तक बा पूरा। अब की दूसरे के जिन काटे ले आगे। नहीं, अब तो बताई देता, अपनी काटब नहीं है। हाँ, काटे रहे, हम लेके आवत है, ठीक है? हाँ, जा। खाना पानी सब लाग। और अगर ना कटा रहे, हमरे आवत ले, तो खाना पानी कुछ न मिले तोहन के। घमो तेज बाटे है। तो घमवा तेज का करेंगे, छान छवा देई? हाँ, छवा देता, टकलवा में गरम होता है। पन्नी लगवा देई? लगवा देता, ठीक रहा बाबू, पूरे खेतवा में लगवा दे पन्नी। हम कहते खेतवा में घर न बनवा देई? हाँ, बनवा दे। अंदर अंदर बोई देई। हाँ। अरे ससुर, अरे बाबू, बाबू, मारा जिन। तोरे पैदा भए हम एक महीने सोहर करवाए रहे। सोहरवा हम ना सुने। ना सुने यार ससुर, तोका सुनाए जब पेटे में रहा तू। जा, हमरे भूख लागल, जा पनिया लावा। चल आइयो बाबू। काटे बरे ककुलई। नहीं, अब चलते कटवाओ, देखे। कटवाओ, हम जाते ही। चला काटा। चला बैठा काटा, तोहरे वजह से ना दुई बात हमारे सुने के पड़त बाटे ही है। अच्छा, चुप रहा। चुप रहा का? करा, बता देता ही। सज के आई हो मेकअप्पा कई के। चला काटा। बैठी हो मेकअप्पा कई चोपर के आई यही नहीं। देखा गर्दा उर्दा उड़त बा, हम ना काटब गेहूं, बता देते ही, हम नैहरे चली जाब। कब नैहरे चली जाब करई? अपन ही गेहूं जब काट ओट लेबा, दाएं लेबा, तब आओ, हम जाते हैं। कटवाल, कटवाल, रुक। हम ना काटब। रुक जा, कहा तही, अब्बे, अब्बे मारो तोका हम। रुक जा, कहा तही, बाबू आई है, बिगड़ी है रे। कहाँ जात ही? चल कटवाओ गेहूं, कहा तही।